गाँव से हमरे मेहरारू के फोन आवत है। जब से हम हियाँ परदेस मा चला आएन है, रोजे रोज हमार मेहरारू फोन करथे, देखी का हाल चाल है। हेलो, हाँ करेजा, हाँ हाँ ठीक ठाक है। और आपन बताओ? हमरो ठीक है। हाँ, खाना वाना खाई? एहे, रहा नहीं जाता। अच्छा, काहे नहीं खाई, का बना हो? हाँ, साग सब्जी नाई है। अरे, ई का है यार? अच्छा, पैसा दे दी। मने हमारी बतिया सुनो, अबहीं 5-7 दिन भवा है, तुहका पैसवा दिहन है गउँवा पइहाँ, अब फिर तू 5-7 दिन मा, अबहीं 15 दिन नाई भवा, तू फिर पैसा माँगे लागी यार। हियाँ नहीं, परदेस मा कमाई थे, कहूँ हियाँ पैसा के पेड़ नाई लागे कि तूर तूर तुहका हम बोरी में भर भर के भेजा करबे हुआँ गउँवा पर। बा यार, सुनो हमार बात, तोहरे सब मेहरारून के आदत ना इहे खराब लागत है कि हम लोग मर्द लोग हियाँ परदेस मा कमाए पहुँचेन नाई कि हुआँ से नहीं, "हेलो बाबू, पैसवा नाई है, हेलो बाबू, ई नाई है।" तब का करे, कहाँ मर जाई बताओ? हमार बतिया सुनो यार, अबहीं 5-6 दिन भा तुका दिहन है पैसा, अब अतना जल्दी जल्दी हम कहाँ से पैसा ले ली? अच्छा, अच्छा, हाँ, तब सेठवा से वैसे सेठ से नहीं पैसा ले लेबे, तब सेठ कमवा ना करइहैं, जतना काम करित है उतना पैसा लीत है, एडवांस ले ली। मने हमार बतिया सुनो, का करे एडवांस ले ली? अच्छा, फीस जमा करे के है, ओका पेलवा कहिया तू 8 दिन मा एक दिन स्कूल भेजत हियो, ओका रोजे लड़का कहिया हमरे स्कूल भेजा करो, का बताए दीत है। और फीस देखे तो हम फीस तो देबे करबे, अगले महीने में पैसा लगाए दियब। अब 5-6 दिन मा कहाँ पैसा पाई यार? तो एक काम करो कि या तो हम गउँवे फुएँ भागिए तोहरे सबके लगे रही, जानी चार पैसा तू कमाए न देबो हम्मे। अगर मर्द कौनो मेर हियाँ चलावे परदेस मा कि चार पैसा कमाए ली, तो तोहरे घर मेहरारू हुआँ उनका रहइ न दिहें। फोन कइके जब साइड पर रहब, तब कौनो कामे में बिजी रहब, तब 14 चक्कर तो तू दिन भरे में फोन करत हियो, हैं? और जब फोन करबो तब दिमाग खराब करबो, "पैसा दे दो बाबू, पैसा दे दो बाबू।" जानो बाबू, हियाँ पैसा के पेड़ लाग है कि तूर के बोरा भर के लावे हुआँ गउँवा बहाए जाए। एहे, रहा नहीं जा। नहीं तो लड़के वाले हम पैदा किहने तो मने हम कहूँ लड़के वालन का कही थे कि बहाई दियो, देबे खाब खर्चा, काहे ना देबे? हम ई नहीं कही थे। हमार बात सुन लियो, चाहे दर्जन भर लड़के हुए, चाहे 15 लड़के हुए, यह से हमसे मतलब नहीं है। लेकिन कुल मिलाई के जब हम कही थे देबे, लेकिन अब अतना जल्दी यार कि 5-7 दिन मा बाबू पैसा दे दो, आयन परदेस कमाए नहीं चार पैसा, बाबू पैसा दे दो, बाबू पैसा दे दो। अब या तो हम कहो गउँवा चलाए, नहीं हम ही अपना कहूँ बिकाए जाई कहो, हमें कोई खरीदबो तो ना करिए है उमरिया में, क्या खरीदी बताओ? हाँ। ई बताओ, तू का पैसा भर दी थे, हम का नाई जानी था यार, तू अब मेहरारू हो हमार, लेकिन हम सब हकीकत अब का बताई, का करती हो? पैसवा दी थे तो उन कहाँ जाते, कौने कुआं ताल मा बहाए देती हो? हाँ, हम नाई जानी थे, हियाँ से हम पैसा लगाई थे और तू लेके जाए के हुआँ अपने नैहरे खवाए पियाए के, अपने नैहरे जाए के खवाए पियाए के उड़ाए के वो चली आवत हो। No, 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 no. अच्छा, तोरे नैहरे वाले का कुछ ना कहिए। ऐसे, ऐसे जब सही कहो तब घरे ना रहो, जब सही कही थे तब हमें जानत हो, हमें नहीं पता चलत है। सेठाइन बनी हुआँ घूमत हियो, हियाँ परदेस में यहाँ काम करत करत किलनी खाए जात हियाँ हाथ गोड़, और हुआँ तू गाँव पे यहाँ लमही झारत हियो, सेठान घूमत हियो। हमें सब पता चलत है, तू कहाँ जात हियो, पैसवा लेके कहाँ बर्बाद करती हो, कहाँ उड़ावती हो, हमें सब खबर है, हम सब जानित है। काहे? चाहे जे बताओ हमसे ई बतिया। हम कोही के लगे फोन करीत है, हमें जे नाई बतावत है। हमरे गाँव वाले बताओ, हमरे घर के लोग बताओ, हमरे रिश्तेदार नातेदार के बतावत हैं, तोहार जौन ऊ है तौन हम नाई जानित है। हाँ, चलत है हुआँ। हमार बात सुन लियो, हमरे पास अतना पैसा नाई है, हम परदेस मा कमाए थे, चार पैसा कोनो में बटोरी थे कि आगे कहूँ हारे खांगे कोई तर तबियत खराब हो जाए तो काम आवे। हम ई तुहका उड़ावे खत्ती पैसा, तुहका नैहरे ले जाए खत्ती, नैहर पाटे खत्ती पैसा ना दे पाई भाई, एका जान लियो। हाँ, नहीं तब शादी ब्याह भाई तो मतलब शादी ब्याह के मतलब ये होता है कि हम चली तुहका पैसा दी और तू लेके जाओ अपने नैहरे वालन का खवाओ। हाँ। तू काहे के जाती हो? तू चौथे पचे काहे के जाती हो? हुआँ नइहरे पुनुक के बैठत हो। हाँ। कब्बो गोंडा बाजार, कब्बो बलरामपुर बाजार, कब्बो श्रीगंज बाजार, कब्बो उतरौला बाजार, कब्बो धानेपुर, कब्बो बाबागंज, कब्बो रेहरा, कब्बो पेहर, कब्बो छपिया, हमें नहीं पता है। उतरौला काड़े घूमत हियो, चलत हियो, बजारा करत हियो, लइ लइ पैसा, और हमरे लोग के हियाँ कमात कमात मूड़े के बार भर झरा जात है, मेहनत करत करत हियाँ, हैं? दिहाड़ी मजदूरी। ये तेरी माँ की। हम एका जान लियो, मेहरारू चाहे तो घर बनाए दिए, और मेहरारू चाहे तोहरे घर तो घर बर्बाद कइ दिए, तो तू हमें बर्बाद करे लागी हो, एका जानियो? हाँ। अरे यार, लइके जाओ, हम तुहका पैसा ना दे पाबे, तू ले जाके अपने भाई भौजाई कहे हुआँ खवाओ लुटाओ अपने नैहरे में, हम पैसा ना दे पाएब, रखो। हाँ, दिमाग ना खराब करो, का बताए दीत है। हाँ, रखो, हम काटी थे फोन। पैसा दे दियो, पैसा दे दियो, जब मन होया पैसा जानो पेड़े फरत है, चार पैसा कमाई थे यहाँ।